का रे मोटकी, तोसे कहे रहे ना कि खेतवा निराव क बाटे, चली आए, तो काहे नाहीं ते खेतवा में देखाई पड़े रे? सिर्फ लीले खाए घरही में जाना थी और घरही में हग्गे जाना थी और तुहे काम काज नाहीं देखात रे मोटकी। का तू हमरे ऊपर गरजत हौ, हाँ? बताओ पहिले, हमहीं एक ठो जाई निराई? हम नाई निराई पाइब, हमरे कुल नामे नाई लिखा, समझो कि नाई? गर्ज हो तो निराओ, नाई तो ऐसा रहाई दे, छोड़ दियो, समझो कि नाई? हम घरहू म करी, मरी, खवाई, बनाई, और सबके देखभाल करी, और खेतवो जाई, हम ना जाए पाइब खेत वत, जानो कि नाई? तू कौने दिन रात करती हो? या तो हम चली खेते में करवाई, त तू आओ घरे करवाओ, हम अकेले नाई कर पाइब। बाहरो चली मरी मिटी, और घरहू चली मरी मिटी, हमरे बस की बात नाई बाटा मरे मिटे के, घरहू बाहरहू। जब तुहे कौनो टेंशन नाई है ना, त हमरहू कौनो टेंशन नाई है। दुई रोटी खाए के ना कहूँ भी परा रहबे। चिंता करो तू, तुहे डेहरी भर खाए के चाही, हमें तो दुई रोटी में गुजारा होइ जाई कहूँ भी, समझू कि नाई? तहार बहुत नौटंकी होइ गई चिंकू क बप्पा, अब तहार नौटंकी चल नाई पाई हमरे साथे, समझो कि नाई? तोहार पेटवे ले है और तोहरे लड़के बच्चे मेहरारू तो है नाई, सिर्फ दुई खुराक पाए जाओ, आ यह गली वह गली कहूँ को कोनो ने सूता रहा, और का चाही तुम्हें बस? तू आज तक करेव का? मेहरारू के लिए करेव कि लड़कन के लिए करेव, अपने बच्चन के लिए करेव, कुछ करेव? कुछ नाई कर पायो, जहाँ के तहाँ रह गयो, जीवन भर यही रही जाबो, कुछ नाई कर पाबो, कोनो लायक नाई निकरेव तू। कौन हमें गहना गुरिया गढ़वाए दिए है? का दे दियो आज तक? अरे मेहरारू ना होते तो एक ठो लुगा ना नसीब होत हमें। आज तक तू हमें देबे का करे हो दहिजरक पूतू? जेकरे लिए किए होबो तेकरे लिए किए होबो। हमरे ऊपर देखो शान ना बघारे ना, इज्जतिया उतार के धई दे भुइयां, समझो कि नाई? कौन इज्जत, कौन इज्जत? आज तक हमार कौनो इज्जत रखे हो कि आज रखबो? धाय उठाए लेबो बड़ी आही हो। मर्दे के एक जबान जो बोल दी त 100 जबान देबो। टिबोली पे टिबोली मरबो, हमार कोई इज्जत रखे हो कि आज रखबो? हाँ? जौन इज्जत उतारियो, तू ही हमार उतारियो, ना त हमार तो वैसे इज्जत बनवारी सेठ के तो उतरे वाला नाई रहा। हाँ, हाँ, देखते हो नहीं, चार चार ठो लेके भाग बिगड़ गए रहन, चार चार दिन अइबे नाई करे रहन। अरे हमरे नाते नाई, इज्जतिया तोरे नाते गा है, तही नाई नीके, तही नाई नीके। देखा झिनकू बप्पा, ज्यादा कुछ अपने जबान से निकारे हो ना, ना सात पुश्त तक उल्टब, त यहाँ देखाई नाई पाइबो, भागे तुम्हें रास्ता नाई मिली, समझो कि नाई? देखो हम बहुत खराब औरत है, चाहे खेतवा निराओ और चाहे ना निराओ, चाहे तो फूक दो जेरी जाए, हमसे नाई मतलब है। खेतवा में की गेहुआ चौरा आई त तुहू खाबो आ हमहू खाब, रही तो हम खाब, नहीं तो नाई खाब, समझो कि नाई? हम अकेले तो खाब नाई। अरे देखे के मोटकी, केतना तू नाई खाबू। दू दू भगोना उसिन उसिन भात ले लाए लियो, भखरा माई आए रहली, पेटो आग लाग रहला हमेशा जब देखो तब। ये कहा ले मिली त खाब, नाई त भूखे सूती हैं, बढ़िया ही भूखे सूते वाली। कहियो 365 दिनों में कहियो ऐसन दिन नाई गए हुई कि दू दू तीन तीन ताई खाना ना बना हुए। ऐसन खवाई करत ही कि घटी जात है और बात करत ही। अरे हमार माई दादा बनाई थी खेत बारी, अब तोहार राज है, चाहे फूको चाहे जारो। अरे तोहार माई दादा बहुत कई के चला गई, जैसा तू बनाई ली हो अपने जिंदगिया में, तैसे तोहार माई दादा भी बहुत बनाई गई हैं। एक बिस्सा खेत का दे के चला गई, जैसे लागत पहाड़ तूर के चला गई हैं। हे मोटकी, हमरे माई दादा पे चढ़े के ना कोशिश ना करे, ना तेकर अंजाम बहुत बुरा होई। काव कई लेबो तू, काव करे लायक हयो तू, जौन हमेशा हमें धमकियावा करत हो, हैं? बताओ, तोहरे धमकिया से हम डराई जा, बड़ा आया है हो। ई मोटकी ना तोहरे धमकी से नाई डराए वाली ही, जाने हो? तब रुक जा, नया साल लाग है ना, तुरंत नया साल हम आज जगाई दी थे, रुक जा। ते मार के देख रे दहिजरक पुतवा, मार के देख, ते हमरे ऊपर हाथ उठेबे, मार के देख ते, तब तोका बताई थे, मार। तब ले। अरे मोरी मैया, रे दादा, रे दादा, मारा रे दहिजरक पूत बनवरिया, उखाड़ ली जटवा दादा। मारे नाई सोचत रहन, सोचत रहन हाथ ना उठाए, लेकिन ते मजबूर कइ देत रे मटकी। ले, आउ ले, ले, लतवन ले, मुकवन ले, ले। अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा, अरे दादा बचा लो कोनो, मार डाली दहिजरा पूत रे, मारत है। अरे बाप रे बाप, अरे कहाँ जाई दादा? ले, ये ले, ले, और चाही, और बदमाशी करबे, ले। अरे बड़े जने, बड़की जीजी छोड़ दे, ई का करत हयो? अरे बनवारी भैया, अरे बड़की भौजी छोड़ दियो दादा, मारे वो कहा। अरे का करत हयो, मरी जइहैं, अरे छोड़ दियो ना। अरे बड़े जने छोड़ देते हो। अरे बड़की जीजी सांस नहीं ले पावत ही। अरे दादा छोड़ दियो ना, का होइगा तोहरे? अरे काहे मारे डारत हो इतना बड़की जीजी का हमरे? हे ललकी, ते ना बोल। ई बहुत दिन से कहत रही कि हमरे कत्ती कौनो गिफ्टिया नाई लायो नया साल पे। एक आज हम गिफ्ट दी था, एड़वन लतवन मुकवन आज इन्हें हम कूची दी था। इनका बहुत मन बाढ़ गा है, इनका बहुत चर्बी होई गा है, बहुत मन बढ़ी करत ही ना। आज इन्हें हम कूची ली पहले अच्छे कुल, पल भर मार ली, तब हम छोड़ब इन्हें। अरे बनवारी भैया छोड़ दे दादा, भौजी के मर जइहैं, मर जइहैं अब भैया। तू ना बोलो सुखे भैया, ये हमरे मेहरारू के मामला बीच के बात है, तो सब ना बोलो। चला जाओ अभी, इन्हें मार लिए दो मैं अच्छे खूब, जियरा जुड़वा लिए दो बस। अरे सुखे भैया, हाथ पे हाथ धरे कोनो फायदा नाई बाटे। पकड़ो बड़े जने के पिछवा से, ई जाओ, नहीं मार डरिहैं आज हमरे बड़की जीजी का है। आज इनका अंतिम समय है लागत है। अरे दादा रे दादा। हाँ, हाँ, ललकी, सही कहा थे। और चाही, और फिर बोलबे, फिर टपा टपा जबनिया चली। रुक जा, रुक जा, यही गलुकवा पे पचकाई दी फोड़ के, यही जुतवा से, रुक जा, यह गलुकवा खाए खाए जौन चर्बियन बना, वह फोड़ी थे पहले जौन बड़ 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 बोला ला, जब मैं देखो सुबह संझा और दोपहर हमेशा बड़ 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 लगाए रहा था, रुक जा, रुक जा, ले। अरे भैया छोड़ दियो, छोड़ दियो दादा, मर गई, मर गई वह। अरे दादा रे दादा, हो गया तोहार, जियरा जुड़ाई के मर जाइए वह। अरे दादा, अरे बाप, हे ललकी देख ससिया चला था कि नहीं, देख रे, देख जल्दी, जल्दी देख। हाँ भैया, हम देखी था। छोड़ दे अभी हमें, सुखे छोड़ दे, छोड़ दे, अभी बाकी बा, अभी आधा हिस्सा बाकी बाटे, छोड़ दे अभी। अभी तो, ए बड़की जीजी उठा, ए जीजी उठ जाओ, अभी बनवारी भैया पकड़े हैं, जल्दी उठो, ए बड़की जीजी। हाँ बहिनी ललका बाई, हम जिंदा आई। मारे मारे से बची हन बहिनी, बहुत मार मार दे दहिजरा क पुतवा। अरे बाप रे बाप, ठंडिया में हमारे हथवा गोड़वा काम नाई करत रहा, नाई तो आज ना हम पीछ दिया हुअतन बहिनी। इतना मार मार दीस कि हमरा होश नाई रहि गए दादा। अरे बनवरिया दहिजरा क पूत, जगाई दीस दादा, नया साल जगाई दीस, गिफ्टिया दे दीस बहुत बड़का। अन्ने तो हम छोड़ब नाई, अन्ने नाई छोड़ब, बिना मारे, बिना हिसाब चुकाए। कहि दो जिज्जी चुप रहि जाए ना तो नाई रहिहैं, अन्ने हम छोड़ब नाई दहिजरा क पुतऊ का, आखिरी दारू का। ये हमारी जीजी, जे के तय देखियो, अबहीं तो फरार होइ जाओ दादा, बड़ा अंगार भा है, बड़े जने आज तुम्हें मार के छोड़िहैं। चल चलो, भाग चलो, पहले निकल चलो दादा, पहले चलो, गुस्सा जब तक ठंडा नाई होई, तब तक दिखाई ना पड़ी ना, तो मारी डरिहैं। इस मारी नी कचर कचर, हम देखे हैं ना हमारे बड़की जीजी, उ तो हम जनते हैं कितना पिरात हुई। भागो जीजी, भागो। ए ललकी, कहूँ ले जाए जरूरी नाई है, अभी हम बलभन नाई मारे हन, अभी रुकी रहे ते, रुकी रहे ते, जाए जरूरत नाई है। अरे नाई ललकी, लइके भाग बड़की भौजी का। अरे ई बहुत अंगार भा, मारी डारी, भाग चलते, हम पकड़े हन बनवरिया का, भाग ते भाग। रुक जा बड़की, रुक जा। अरे रुक जा, आज तोर काल बरसी, रुक जा। आज तोर लेना देना कइ दिया बात देख लिया ते। आज जो रतिया भरे में, सुबेरवा भरे में तो पाई, आज उपिच के मारत तू है। आज यस माराई करब, फिर जीवन में तोहार आदत कुल सुधर जाई। जितना तू हमरे साथे मनबढ़ाई करत हू ना, कुल मनबढ़ाई तोहार छूटी जाई। रुकी जाओ, रुक जा बड़की, रुक।